कहो हे दीदी, तोहार झुमको त बड़ा निक लागत हो। हमसे सुंदर तो तोहार बाटे, तोहार चमकत बाटे, हमार तो पुरान होइ गवा बाटे। का बकवास करत हो, सड़ियो आज एकदम मस्त पहने हो, का बात बाटे? का बात का बाटे, जवन रोज पहने ए उहे पहने। दीदी, छोटका रही ओतई चलत है। अरे रानी मोरी, तू तो अउरई आइ गयो। छी। नहु आइ गई। कैसन बहिनी छुआ छी छी करत हौ, ई का बात हौ? तू सब हरदम हमें छिए छिए करत रहत हो। ए देखा, हमार माई नैहरे साड़ी पहिने बा, बिहान जन्माष्टमी है, ई पहिने से हम कैसन लागे हमरे? सड़िया त बहुत नीक बाटे, लेकिन तोहरे ऊपर रच्चौ जचे ना, हम सभे पहिन लेब, जैसे आग बरई लागे हमरे से एक ऊपरा। आग बरई लागे तब तो गाँवो जर जाए। उहे त हम सभे चाहत हई, जर जाए गउँवई देख के हमें सभे के। नहीं देखी दीदी। सड़िया बढ़िया बाटे ना? सड़िया बहुत नीक बा। छोटका, छोटका पहिने कैसन लागब, लल्लन टाप लागब कि नहीं? एकदम गन्हौरी लगबो। भगवान का मुँह बिचकावत हऊ? साफ सफाई एको पैसा के नाई ना, फुहरियन की नाई हमेशा रहबू है। चाहे हम बीसन सौदा साबुन लगाई नहीं, लेकिन हमार कलरवा ही नहीं बदलत। चाहे जौन क्रीम पाउडर लगाई नहीं, हम ऐसे ही रहित, का करी? उ भगवान के दिहा देन का बाटे। करबू? करता भइये नहीं ना, तो ऐसे भोगा और का करबू? का करी, भगवान हमें करिए बनाई देन, तू सब हरदम बिचकियावत बाटू। तब का करी, न पहनी? नाही, रहे दे। जा, ऑफर पड़े जा, हम सब एक दे दे सड़िए। ए दीदी, तू रहे दे, हमें दे दे हो। का हमेशा तू ही लेत हूँ? ए बहिनी, हम करिया है भल बहिनी, कैसा कहाँ जाब निक साड़ी आने तो। का छुअत हौ रानी मोरे, गन्हाई जात सड़िया। अरे हमरे नैहरे के साड़ी है, मैं हम ये तनी फरके रहा। हम बिहान ये पहिने। कहा थे निक न लागे तोरे ऊपर तब। दे छोटका। अरे रानी मोरे, छुअत का बाटू? नहाए धोए बाटी, गन्हवाए देत बाटू, अपनो गन्हाते बाटू। का जानी कहाँ बैठी रही ना, आइ गइन यहाँ छुआ छीत फैलावे। अरे बहिनी, करिया के नाते हमें ऐसे जिन कहा दीदी हो जानो। छुआ जिन, हमका कह दिए ना, बैठी हो, बैठी रहा शांत से। अरे ना हो, काटे है रानी, काहे गुस्सा दो तन। हम आउ सबे चली करिया होइ जाई ना। तोहर सब बात सुन के हमार झिल्ली की ढंगली आई गई, हम एकदम जाई। दे दे छोटकी। जाए दे, लई जा, तू छुई दे ना, उहो गन्हात सड़ियौ। भगवान हमें करिया कान के हम बने जब हमें सब बिचकी आवत रहत है। सूंघत सूंघत चली आई, जा हम सब बैठी रहब, रच के बतियात रहब ना। एका ना कहीं कि जब उन्होंने नाई पसंद करतीन, हमें त ना जाए के चाहे। अरे सड़िए देखावे, देखा निक लागे कि ना। हे दीदी, हमरे ही छू दे, जाई नहाए ली का? नहाए ले, तू इतना देर तक बैठी रहन, देखा तऊ कैसन महक आवत रही। इतना सही में। बेकार लागत रहा। चली गइन कुछ सुकून में, लेकिन सड़िए बढ़िया रही ना। हाँ, मन कहत जाई चोराई ले। जा, तोहार मन बाटे चोराइल, चट्ठ बात सुने बिदू। का चट्ठ बात सुनबे, उनके ऊपर निक ना लागे, कब्बे से कहत रहे, लेकिन तब वो लेके चली गइन। चला, यहीं बहस जिन करा, आपन आपन काम करा। जा, तो पहले हम नहाबे। जा। एकदम हमरो शरीर गन्हाई लाग। जा नहाई ले। निपुन सिपुन चाहे जहाँ फेंक देही, चले बिलियार काट नहीं आवत, खड़े खड़े हाँ, यहीं मम्मी, कहीं। रुकी रहा। हे अम्मा, कहते नहीं बिट्टी पकड़ ले, तू कहने अपने मम्मी फोन आई बा। दा। हाँ, चिल्लात रहिन, बतियाइन नाई पाए। अच्छा, जा बतियाइ ला। बाबू, लाला, तू अपने मम्मी को ना बतियावे दे तू, नानी से ना बतियावे दे तू। तोरे नानी के फोन आइ बा, बाबू के नानी के। देखा, कहीं थक दुआरे चाउर जिन नावा, केहू देखे न ताके, कतौ कौआ जुठारी, कतौ ओ दूर, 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 बहिनी सोवता, जाई कुकुरा मार दे रे बाप रे बाप। कहाँ चली गई छोटका? देखा लड़के यहीं रोवत बाटे। उठा ले ते, रोवत हऊ तू? कहाँ गई तोहार मम्मी? बुखार ना उकार, रुको तो दूध लेके आवत है। दूध हियाँ छोड़ के जहाँ नहीं तहाँ रोवत हऊ। तोहार मम्मी हमेशा फोनवा पे लतियान रहत ही। धाय पापा, धाय नैहरे। अबहीं देखे लग बैठी रही। कि रो, नहीं रो जिन, हाला, ला घुट घुट कइले। रोआई देत हिन। लड़किया बच्चा के आगे फोन ज्यादा निक बा। का रे काली माई, हमरे बिटिया कैसे लइल हो? अरे बहिनी, कैसन ऐसन डांटत हो? रोवत रही, ले लेत का बा? तो कितना बार कहे बाटी, हमरे बिटिया छुअत ना बाटे। देखा, छोड़ दिहू ना, तोहरी नहीं थोड़ से होइगी बाटे। इतना जैसे किसी को लगा के जाए। अच्छा, अब न छुअब हम तोहार लड़के। हमार करम इतना खराब बाटे हो। लड़के ना छुए पावत है, रखी करिए के नाते। हे कलूटा माई, आज के बाद हमरे बिटिया के छुए के ना बाटे। हमार बिटिया रोत रोत मरी जाए, लेकिन तोका हाथ ना लगावे बा। आई हैं, बतावा, कलरवा हो जाते, नहवावे अब। बहिनी, ना छुअब, अब कबहू ना छुअब, तोहे इतना करिए मन इतना परत बा, जैसे लागत बाटे हम कुकुर बिलार अही, छुई दे चाहत हूँ ना। अब अगर छुइबू ना, हथवा तोड़ के धई देबै। एक बात और सुन ला कलूटा माई, जौन कुकुर बिलार के बात की हुआ ना, उनहउ तोसे बस निक रहत हैं, कम से कम साफ सुथरा रहत हैं, तोरी तरह गन्हाते तो नाई। अरे बहिनी, हम नहाए धोए है, कचारे पचारे, ऐसे काहे? नहाए धोए, क्रीम पाउडर लगाए, चोंच लाल कलिन, सोची बहुत निक लागत बाटी, चली देखाई। निक ना लागबू, जैसे भगवान भेजे हैं ना, वैसे ही रहबू। ये सब हमें बहुत परेशान किए हैं, भगवान हमें पता ना का करे जन्म दे दिए हैं। बुलुक्का छानत हई, नाई है। चली अपने बिटिया के नहवाई, नाई कलरवा बहन तोहरी तरह होई जाए। हे भगवान, करिया होब इतना बड़ा गुनाह है। लड़किया रोत रहा, उठाई लेत, कवन पाप कई दे। करिया के नाते कहत हई न हमार लड़किया जिन छू। भगवान, हमरे बहुत ही दर्द होत, तोरे रच्चौ नाई ने। जा भगवान, जब इतना करिया मनई धरती पे नफरत बा त का करे, हमें जन्म दे दिए, जन्मते ही मारी न्याय होता। ए दीदी, हम चावल बीन देते हैं ना, तू कोहड़वा काट ला फटाक से। हाँ, जल्दी जल्दी बीना। बीनत त बाटी। काटत त बाटी हमहू। जल्दी जल्दी बीन ले चावल, हम सब्जी काट देत हई, सब्जी बन जाए, चावल रोटी। हाँ। एक तो कलूटा बाटिन ना, एक दिन खाना बनाई दिए रहिन यहाँ, जानी नाई पाई के बनाए बाटे, खा लिए, हमरा उल्टी पुल्टी होए लगा। हमहू जैसे एक के कवरिए डाले ना, हमरे मतलब उल्टी अस भा हमके कैसन। फिर उनसे पूछे कहिन हम बनाए, हमरे तो का बताई, चक्कर आके हम गिर गए वहीं। हम सोची था कौनो सामान हमार सब छुए न, लेकिन ना जानबूझ के छुअत हिन, जितना ही डांटी था उतना ही मनमानी हो जाते हैं उनहू। पता न कहाँ से हमरे जेठ जी फंसी गए ऐसन बिया। उनका कौन दिक्कत बाटे? पूरा घर तो बटोरत बटोरत जना ले चली आए बारांदा में। अब चली झट से हमहू कुछ कई कराए ले रसोइया में। हमरे अंदाज से सब बाहरे एक्कौ जनी नाय देखात हैं। छोटकी तो छोटकी, बड़कौ जनी नाय देखात हैं। वो सब किचनवा में हैं। अगर हाथ ना बटाइब न तो हमार पेटवा ही काटे लगिहैं, कहीं करियई ज्यादा खात है। चली कुछ कई कराई ले, चूल्हा लाए, झाड़ू तो मार भी है। का रे छोटकी, तोसे सहरात नाई बाटे? इतना सिटका बाटी बहन, तोरे दाँती लाई पर जाए रहती, तब चल्लाबो, बीनी नाई, बीने से नाई। सहूर से बीना, ढंग नाई होता। दीदी, छोटका, दुनू जनी खाना बनावे लपटिया गया, दा थोड़ के चाउर हमहू बीन देई। अरे, अरे, छोड़, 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 छोड़ दे। अरे, काहे के? छोड़ दे, छोड़ दे, चाउर अच्छा दे। काहे के थोड़ के दा बीन देई? चले, हर अलगावता। अरे, तू कोहड़ा काटत हो, काट ले। सुन वो हमार बतिये, तू कोहड़ा काटत हो, काट ले, और थोड़ चाउर हमहू बिनवा ले, जानत हो, 10-15 मनई जब बाटन, कई करा ले। कितना मनई होए, हम सबे कई लेबे, तू किचन में जिन आवा करा। और पहली बात त तू बाहरे तनी दूर से। खेते में, जब से हमरे देवर के बियाह हुआ बाटे, तब से किस्मत फूट गयो बाटे बेचारे के। मतलब? मतलब का हो? कैसे? चावल निकाल, धई दे रे दुल्हन, धई देता। काहे करवावत हो, काहे तोहरे देवर के किस्मत फूट गई? एकर का मतलब, कहा था दुनू जनी तू सब? कहा था ना, छुआछूत फैलावा जिन आवा करे। का हम रोगी है क्या? कुछ भी होवा। रोगान है? रोगान नाई, तार सुरतिये देखे ला ना बाटे। अरे का बाबा? हमेशा फुहर बन रहा, तोहरे अंदर के थोक का? अरे का फुहर है, तू नहाए है, कचारे है, झारे माने है, ते कर त झुमका उमका लटकाए है। तो आज उस काम बता देते, तू जाए गोबर उठाओ, खेत में धान में पानी जाओ भराओ, बाहरे काम करो, किचन उचन में जिन जाओ। काहे के हम गए, हम जहाँ तू सब काम करबो, ये वो कर मारा। छुआ के खाए ना, हमार नहीं। काहे के हमार मन लागे ना अकेले? करिया बाटू ई ना ते, हमें जानत ना रहू का? हरदम करिया, करिया। काहे छोड़ के नहीं हटाई, बकवास कर बेटा। जा तू गाय ना, वो छो दे, माथा धो गंदा हो गया। हम ही बनाइबा, हम आऊ बनाइबा। हम सब खाए बने देबे, वो खाई लू चुपचाप बाहरे। एक लात मार देबे बहन। सब्जी ये काट दे। सब्जी ये जे छुआ बे, सब्जियों में बाहर जाबो। इतना महंग बाटा, इतना महंग बाटा ये सब्जी कैसे आए? अरे सुबह मर गया था, वो गन्हात हुए ना। गन्हाए लगा रे। चलो, खाते इतना छुई ने फेंक दे क्या? काऊ बताई, बूढ़ा हमार पसंद कइके लेके आइन काली कलूटी पतो। मारे बाटे एकदम जीव अगरान कइ धई दिए बाटे। उनके समझ में नहीं, एक दाई बोली ना हो कि हाँ, एक जिन कर, एक कर, बाहरे काम कर, जहाँ तक छुए बाटिन चावल थे फेंका बहु रही हटा, इन पोछा मारे भी आई खड़ी भई रही। हाँ, पोछा ओछा लगाए देता, सब्जी उब्जी बाद में कटी। हाँ, एकदम छी। हे ओ हे। का? हम तोसे एक बात कहे चाहत का, का चाहत हो बोला? मनबा कि ना मनबा? अरे पहले बतिया बतइबू तब ना, कैसे मान ले कसम खा हमार तब बताऊ। अरे पहले बात बताओ, बात सुनी का बात हो तब न कसम खाई, वैसे का कसम खाई ले तोहर बतिया पे हम। हम कलूटी से अलगे रहबे। कैसे? कलूटी से। अरे कौन कलूटी? ए जानत ना यहाँ, तार मझिलकी, और के? अरे उ कलूटी है, करिया तनकी से का भा? का तनकी से, जहाँ ना तहाँ हमेशा फुहरपन फाने रहत ही। ओहो, एकदम तू लोग बहुत भी सुंदरी हउ का? सुंदर तो हइये है, उनसे लाख दुगना सुंदर। अरे तनकी से बेचारी खाली संवरई बा ना, कवन दिक्कत बा? बहुत बिचारी बिचारी करत हा, लागत बाटे में कुछ चक्कर चलत तहार। अरे। अरे का? एकदम तू अलगे करत हक ना हमें? कैसे अलगे होबू तू? काहे ना होबे अलगे? जहाँ जाते किचन में छुआछूत फैलाए देते हैं, वो साड़ी लेके छुआछूत, हमसे बीमार हो जाते, बतावा, तबीयत खराब हो जाते, दुबराए जाते हैं हम। अरे तनकी सु बेचारी सांवर, तू सांवराई पे इतना बेराम हो गया था, तू छू देत है नु ते। हाँ? अगर तू हमें ना लगावो तो हम फांसी लगाई के मर जाब। बता। अरे फांसी जिन लगाओ, पहले बात सुना। जब सु छोटकी बेचारी आई बाटे, देखा तो मन लोग कितना स्थिति बदल गया ना। अब स्थिति बदल गया। पहले वो टूटा के घर में रहत रहे, लेकिन जब सु बेचारी आई ना, देखा तो इतना बड़ा घर बन गया, और देखा तो गाड़ी घोड़ा आई गए, कुल होई गया। वो बेचारी इतनी नसीबदार बाटे। बहुत तू ओकरी ओर से बोलत हा, जौन हम कहत है ना बात सही है, तू ओकर राखे है। अच्छा, मतलब उनसे सही बात है, उनका सही बात बताई तो नहीं हम राखे है। हाँ, राखे है, तब ओकरी ओर से बोलत हा ना, ना बोलता। अरे, वो सही है तब बोलत है। इतना दिन नाहीं बोला ना। ना, अच्छा बताओ, तू लोग भी सुंदरिये रहे तो आउत का भा? कुछ भा बदलाव कौनो भा है? का करी, हमसे लेके आए का नहीं अरवा से? तो का वो लेके थोड़ा हुआ है? तो कमान मतलब उनका नसीब ठीक बा। अच्छा, हमार संग नसीब खराब बाटे ना। और का? अलगे करत हक, जाए हम फांसी लगाई। ओहो राम, ई का करवाए हत हो तू, हाँ? नदिया गाड़े, कितना दाई हम कही था ना कि हमें ओकर देखे बहुत घिन्ना लागत था। तो इतना बोले लागी नदिया गाड़ी करते, ओए। अरे हमें, हाँ। इतना तो बोले लागे। नदी गाड़ी जब देखा तब हमेशा पीटते ही रही। इनका अच्छा बात का खराब लागत है। हाँ, खराब लागत हो, खराब लागत है। मैं एके बेचारी कैसन कहते हैं, तनकी से सांवर बाटे तो पता न कान करे लोग खोई बाटे, कितना करे लोग फूल चुअत बा, बड़ी निक होई गए हैं लोग। वो बेचारी जब से आए है, देखत है, मन लोग की स्थिति कितना बदल गया, कितना सुधार आई कि हमन लोग कितना आगे बढ़ा जात है। और इन्होंने एक एक बात बोलत है नहीं है। ई लड़किया ना पाइप फैलाए फैलाए छोड़ देहे हैं, न कहीं मोर मार के धई दे घरे में। रातों दिन कचरा। ले, का भरे? अम्मा, हमका मारन हो। काहे के? कलूटा माई का जानी काऊ उनका चढ़ाई बढ़ा दीन। कलूटा चढ़ाई दीन? हाँ, जौन वो कहीं उनकर बात हमेशा मानी, हम कहब ना उनका सुनाबे ना करे। तोहर मनई हन, तोहर कहा नाई करतन, कलूटा कहा करत है ना? नाई मानते ना हमार बात, ओकर हमेशा तारीफ ही करी कि ओकरे आप एक घर बन गवा, एक गाड़ी ले उठी है, होई गवा, हमरे से का बनकर कुछ नाई भवा। कहो, ओने कलूटक ज्यादा विश्वास बा तोहर, तू आदमी तोहार हन, तोहर विश्वास ओन्हे नाई बा? नाई, हमार बात नाई मानत हन, बोले लागत हमके काहे ओकर बात मानत हन, हमें मारे लगन फट से। मार देहन? हाँ। बोलाओ, बोलाओ कलूटी कहाँ बा? बोलाओ, एकर मन बढ़ गया बाटे, कथा बिना लाग रहत काने काने। सुनात नाई बा माई के। में बड़ा हल्ला किए बाऊ। काहे ना हल्ला करब? का देखा पतोही के पीट पाट देहन है, करे ठिकाव चढ़ाए रहियन है आई के। सही में दीदी? अब का जानी का उनकर कान में भरतन, हम देखत है, या हमें मारतन, कबो मारत नाई रहन। काव बताई अम्मा, जहाँ हमसे करत रहब ना, उहीं टपक परी, एकदम गंदगी फैला देथिन काली माई। कवन गंदगी फैलाइन, कहाँ बताओ? साफ सफाई कुछ नहीं है। कहाँ बाटे रे, यहाँ आओ। कान जरी के बा। का अम्मा, लड्डू वड्डू देत हऊ का? हाँ, आवे अरिया लड्डू दे। हाँ, चाप ला। केथा बिना त एन्हन परेशान के हरदम सटी रहत ही। कतौ लड़किया छुई देबी, कतौ खाना छुई देबी, जब ओन्हन परहेज करत हई तोके छुआ छूत से, त काहे लगे लगे हरदम सटी रहत ही? हमरे हैजा, टीबी, कालरा, पीलिए बाप का कि दमक मरी जाए, के तक परहेजवा होता? तोसे छुआ छूत से ओन्हन बचत हई, कहत हई। छुआ छूत का, हमरे टीबी, कैंसर, हैजा? कहत हई, काली माई करिया के बाटिन, एक त गन्हात हई, साफ सफाई नाई करतिन, आवत हन खाना छुई देई, मार लड़किया छुई देई, मार लड़किया का बताला। सब बिना करिया खाई, तोहे बिना गोर खाई। एनसी पहले पूछा, हमरे भतारे कान में काऊ भरे हैं, जौन हमका मारत हैं। अच्छा, हाँ, त ये ओकरे आदमिया से काऊ भरी है, काऊ लेसी है, ओके मारे ना। हम उनकी ओर तकबो नाई के। तोहरे नाते मार खाए हम, हमें इतना तेजी तेजी मारन, कबो मारत नाई रहन। त ये आपन आदमी के तई पूजे नहीं रही, उहू का आदमी के पूज लेही। ऐसन कुछ ना बात अम्मा, ई सब बात झूठ है अम्मा। हम जैसे कहबू हम वैसे करब अम्मा, कुल करे हर पर के तोर बखान कथा भी ना उ करत, अपने मेहरारू के मार के तोर बखान करत, काहे के? अम्मा का बता, हम ना जाने दो। अम्मा ऐसे न मानी, पहले मारा इनका। मार। बियाह कैसे मार, किया है? मार, बियाह कैसे? मार, एक बहुत, मार, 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 झोटा उफाड़ के जैसे मार। हमको मरवाए हो ना। मार, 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 लफेर नहीं आओ, मार, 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 मार। अरे अम्मा, अरे अम्मा, सुन ला, अब इनसे सब हम दूरी बनाए के रहब, हम एक ही पेड़ के नीचे बनाई ना ले, वहीं बल्कि रहब। पेड़ के नीचे बाहरे बाहरे हमेशा रह। देख, कुकुर चारों ओर गंदगी कइने आए हैं, ओके तो लेके साफ सफाई कर। और तुरंत उठाओ गोबर, गोबर ले जो घूरे फेंक। अब गाय कोई ना हो। हम घर में ना जाब, बाहरे बाहरे काम हाँ, बाहरे बाहरे रहता, उन्हन के लगे जिन जो। खेत में जा निराई लिया तो धान तो इतना पूरा घास होई गई बाटे। ठीक बा। और जब तोके कही था उन्हन के लगे, जब तोहन से बेराव उन्हन करत हईन, तो काहे के जात ही लगे? ठीक बा अम्मा, हम ना जाबी है। घसपीटनवा नाय पाए रहा, जियरा नाय मानत रहा, मान गए। इन्हने बेराव करत है, लेखी हो, हमरे बेटवा बाटे, तोहसे इतना लगाव लगाव, तोहर हरदम बखान करत है। एक खेत पूजे रहीन माई, का जानी का उहू के मोह लिहैं। चला, चला लेके। चला, तोहर हम मुँह पीटी नाई धई के। इतना तोहरे जरन के मारे हम बहुत परेशान हमार किस्मत फूट गई बाटे। यहाँ बताओ। कैसे नहीं लेके आवत है? कहो दीदी, सही में जेठौते से हमरे उनकर चक्कर बाटे? नाही, उ तो हम बहाना मारे हो, जइया मार खाए सुधर जाए। सही करू दीदी, का भरोसा हमरे से लगे ना आवे। हाँ, लेकिन तबो नदिगाड़ू एक बखान करत हन, का करी, उनका न मरवाब तो सुधरबे न करही ना। तबे तो हमें एक बार शंका भा कि ओ देखे ताके लाए हब्बे नाय करिन कलूटा माई, हमरे जेठौत कैसे फंसी जाई ही? फंसाया नाहीं, उनका मरवा भी दे, ये प्लान बनाए रहे और कुछ नहीं। एकदम मस्त प्लान बनाए रहू, हमें मजा आई कि मार खात रही ना, हमरे करेजवा में ना एकदम खुशी की लहर उठत रहा। चला, हम सब अंदर ही अंदर बने बने मसक जावा जाए, खटाई मामी हुई जाए के। घरे में अगर दिखाई पड़ी ना, सीधा जाब अम्मा के लगे। चला ठीक बाटे, चला भाई, अम्मा सुनी त चार बात हमहू से कही। हाँ, चला तो। कहाँ कुकुरवा हगे भी गिट्टिया के लागत बताए रहे। देखात ना अब कहाँ हगे। अच्छा, ये हगे बा। जा भगवान, तू हमका ऐसन बनाई दे बाटा कि हम कुकुरे क हगवाई। कहो कलूटा माई, का अभी तक तो कुकुर के लेटरिन ये साफ करते बाटू। का करी, हमरे बड़े घिन आवत, बहुत गंदा आवत। तहार सूरत जैसन बा ना, इतने गन्हौरी बाटे ने, उहो एकरे आगे निके बा। कहत ही ना, पड़वा पोके बाटे, जा तुरंत साफ करा। अच्छा ठीक बा, हम कुल करबे, तू सब खाली खुश रह बस। ये कुकुर हगे बा, कतौ और हगे बा। मोहरवा हगे बाटे पहले, लेकिन पड़वा पोके बा ना, जाओ के साफ। ए बहिनी, चला तब तक तू सूंघ के पता करा कहाँ कहाँ हगे बा, हम आवत है। कहो ए कलूटा माई, कैसे कहू हम मैं? कैसे कहू? अरे सब करिया कैसे कैसे कहू हम मैं? ई काख लप्पड़ लगाई देबे बहनी। ए बहिनी, मोर बहिनी, हाथ जोड़त है, चली जा, चली जा, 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 जा। दिमाग खराब किए बन, पहले जा दौड़ के तो। ठीक बा। ए भगवान, हमें तू ऐसन बनाई दे बाटा, हमें कुकुरे क हगे क जगह मिले बा। बतावा, ये सब इतनी गोर गोर हईन, इतना गोराई पे नाज के बाटिन, हमें इतना ये सब बाहरे कबो झकतिन ना। गाय के बछिया के बताई देत हईन पड़वा पोके। जा बहिनी, जस बाटे तू सब बनी रहा। भगवान, हमें ई कवन जनम तू दे दिए। करिया के नाते बतावा, हमार ड्यूटी गोरू भैंसी क हगा के जोड़े लग गबा, गोबरे की तरह को। जा भगवान, अगर ऐसन जोड़ लगावे के रहत का करे, हमार जनम तू दे दिए। बतावा, सासू के हाथ बतौर स्थान हुई, बारे बारे बाटे। जेठान देवरान त कहत ही बाटे, गोबरे के हगा के ड्यूटी लाग बा, जा। ओए कलूटा माई, अबे तक तू गोबरे उठावत हऊ? का करी, उठावत हई, धीरे धीरे उठावत हई। धीरे धीरे जिन उठावा, जल्दी जल्दी गोबर उठाए के चली जा, धान निरावे, समझू? ठीक बा, जात हई। और जल्दी जात हई बहिनी, जात हई। हम कुल काम करब, जैसे तू सब खुश रहबू, वैसे ही करब। जा। हाँ, जल्दी करा, जात ही हम आपन काम करब। बतावा, धनवा खेतवा देखे आऊ, जाई दूसरे निराई आई? अम्मा से पूछ लू, और का? हम देखे है क्या? हम कही एक आध दिन तो आऊ गई रहू। नहीं, हम नहीं गई है, जा। अब ये बाटन बछिया बताए दू हमें पड़वा। हम सोचे पूछ ले के जान ऐसे दूसरा खेत में जाए निरावे ले आए, घर नहीं पता होई ते। पड़वा बताए दिन बछिया। एक्को पड़वा बटबे नहीं की, ये कुल बछिया आई पोके, एक्को नहीं है, कुल लेड़ी ले आई। अरे, अरे जा। इन्ना गोर गोर आइन का तम लात न मार दे हमका। गइया न, बछियो न नफरत हमसे करे लागे। भगवान तू बचाया, तोरे भरोसे है, कहीं लात न मार दे करिए जान के। हाँ भौजी बोला। अरे भौजी ना है, भैया है। अच्छा भैया बोला, बोला, बोला। हम तो कही भौजी फोन के है, बाज खियाल के है। अरे हम कहे कुछ सुनू उनू कि ना? नाही भैया, अबे हम कुछ ना सुने है। तोरे न हाँ। भतीजी भई है। अच्छा, अच्छा। घरे में लक्ष्मी आए है। चला भैया, निक बा। परऊँ। अच्छा, अच्छा, ठीक बा। हाँ, तो बधाई उधाई न देबू? काहे न देब भैया? तब कहिया आवत हऊ? जब कहा तब हम आवत हई, दौड़ के आई। भतीजी भई बाटे, हम ओकर देख रेख करब, ओके खियाइब पियाइब, ओकर सउर बरही निमकाइब। चला अच्छा ठीक हौ, अब आवा तू ना, बहुत ढेर दिन बाद अइबू, बरही तक रहे के परे। ठीक है, ठीक है। चला, हम एक आध महीना संभार देब, हमार भौजाई है। ठीक हौ, आज निकरा ना। हाँ, हाँ। चला, चला। ठीक हौ, एक अइयो बहिनी के फोन कइ दी। ठीक है, कइ दे, हम आवत है। ठीक। ले, हमरे भतीजी भई जात है, ये भौजाई के संभारे, ओकरे संभरवइया केहू नाई बे। ए बेटवा, सुन, इहाँ आव त। हम्मे बुलावत है माई? हाँ भैया, आवा, इहाँ आवा। का माई? बैठा, बतावत है। कुल मिस्त्रीन के लगे रहे तो हम बुलाए लहू। भैया फोन के रहा। केथा बिदा? कहत बाटे, ये तोहरे भतीजी भई बाटे, का बधाई उधाई न देबू, अइबू न का? अब तू बुढ़ाई बेर जात हऊ, बधाई दे। तो का करी, भौजाई अकेले बा, ओके संभारे के, ओके खाना पानी चाहे, ओकर गोरू चौआ देखे के चाहे, दुआर मोहार देखे के चाहे, कम से कम जाब तो ओके खाना पानी देब, ओकर लड़किया देखब। अच्छा, मैं ई बताओ माई, वो सबसे छोट भाई हो का तोर? हाँ, सबसे छोट है। तब भाई, तब हम तो कही कि चल, अच्छा ठीक है, हम दूसर कुछ समझ ले। तब कब चलबू? बस अब्बे ही चलब। चल, हम तो तैयार ही रहे, चल। चल, चल, हमें पहुँचाई दे। हम एक आध महीना ओके संभार दे, जानत हवा, माई नाई बाटे है, भौजाई के संभारे बहुत जरूरी बा। चल, तब लड्डू वड्डू लेके आऊ। हाँ माई, हाँ बाटी भले, तू ठीक हऊ? अच्छा, चला ठीक है चाहे। हे दुलहिन। हाँ माई, रखत है फोन, रुका अम्मा, फोन रखत, बताई। का बा अम्मा? हमरे भतीजी भई बे। ई तो बहुत खुशी की बात बाटे। हाँ, त हमार भैया फोन के रहन, कहत हन, "बहिनी चली आवा।" तो चली जा ना। हाँ, तो जात है तनकी ओके एक आध हफ्ता संभार देई। जा संभार दा, खुशियाली की बात बाटे, ना जाबू तो कहबे करही कि। एक काम करू। हाँ। तू और छोटकी के लेके ना अंदर अंदर किहू काम। कुल ठीक बाटे, खाना पानी वाला काम किहू करे, ठीक कह दो, बाहरे बाहरे रहे अपन। चला ठीक बाटे, एक बारी तू कहे ना, हमहू कह देवा करब अपन, ठीक है, ठीक है। ओने वही अंदर जिन जाए दहु, बाहरे बाहरे रही, हम जात हई। आज ही जाबू? अब्बे जात हई। चला ठीक बा, जात अब। जात हई, ये तनकी ओके संभार दे, माई नाई बाटे, माई होते त कौनो बात नाई रहा। अब जानत हऊ है, भाई इतना बड़ा मुँह लगाए कहे से, चला ठीक बा, न जाब त बहुत न ठीक परे, हम जात हई, देखू। ठीक बाटे अम्मा, जा। अम्मा त आज चली जाई, भूजे हमई करियई, का करबई करब हम। चला देखा का होत। हमरो माई लागत ना कह के मर गई, पता न कहाँ चली गई। माई रे, आइबी कि ना रे माई, जाई हम। बस आ ये चिल्लात है, धोती कपड़ा ना लेबे का? चला। ले, चल बैठा। सजवा लाइबी कि? नहीं आई, अब का हफ्ता नहीं आई। का हफ्ता नहीं? ओके जाई तनकी देखी ताकि संभार देई। हेलो, अरे का भैया, तू पैसवा हमार पहुँचइबा? 2 दिन मांग के ले गया, 2 दिन बिना, अब एक हफ्ता बीता जात, हमार पैसवा कहिया देबा? अरे देबा कि लिपिर चिपिर होती, हम तोरे घर ही आई जाई। हमको जानी ना, हमार पैसा देखा, अब कल हमें चाहे पैसा हमार जाना। आज कैसे एकाएक इतना तेज होई गया? हाँ, हम आवत है, तोरे घरे आइब हम। अरे मोरे माई रे। हाँ, तू असरे मनबा ना, तोरे घरे आइब तबे तू देबा पैसा। का हो? अरे। कहाँ बतियात हा? अरे, वो पैसवा दे रहे, जौन लेके रहे, देते ना, वो कहत रहे। का बा तोहरे? पेटवा हमरे आज 3-4 दिन से बहुत तेज पिरात रहे, धीरे धीरे पिरात रहे, लेकिन आज बहुत तेज से पिरात है, हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे। अरे, का होई? चला, चला, दिखाई दे, तो चेक कराई दे, देखा, कुछ निकरत ना। का होई के निकरे? चला। चला जल्दी, हमसे बर्दाश्त ना होत, हम ठीक, ठीक, आवा, आवा, चली। पकड़ ला, तब हम जाई पाउब। ठीक, आवा, आवा, आवा। आवा, इतना ज्यादा पिरात है। अरे राम, का होई तोहरे? तो हम तो सोचे कौनो छोटवार बीमारी निकरे। उतरा, कहो। हाँ? हम तो सोचे रहे तोहे कौनो छोटवार बीमारी निकरे, लेकिन चेकअप कराए ना, पथरी निकला बाटे। और 30,000 रुपया लागे ऑपरेशन करावे में। और एक तो हमरे अब ओके पैसवा हमार रहा, ओके दे दे, उधार उसरवा देता हूँ ना बाटे हमार। का करी, तू पैसा बिदा मारत हा, हमार जीव निकरत बाटे। का करी राम, हम पैसवा दे के फंस गए ओके ने, उ देता ही ना बाटे। केहू से मांगता हूँ तो तोहरा ऑपरेशनवा कराए दे, जानू। चला बा, उहे छोटकी, छोटकी से कही और कैसी कही हम। चला देखा। और हमरे इतना तेज पिरात बाटे, हमसे बर्दाश्त ना होत, हम का करी? अब का करी, हम देख बाज गए है। चला कैसो मांगा हुआ देखा, अगर दे दे हमसे बड़ खोई गवा बाटे पैसवा। अरे राम, अब का करी, ओके सरवा के दे दे, देता ही ना पैसवा ने। कइयो दाव के फोन लगाए, सुनता ही ना, कहत आज बिहान, आज बिहान करे बाटे खाली। बोला करा, ढंग से बोला करा, इधर से बोला। चढ़ जाता हम मुँहवा पे हमरे एकदम, दिखाता हूँ ना कुछ। अरे तो चला। चलता ही हमारा छोटकी से कहा भाई। हाँ, हाँ, चला, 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 चढ़ गया। बतावा, इतनी गर्मी बाटे, भगवानो के एक बार अति मचाई नहीं आवत है। मनई बताओ, कैसे रहे इतनी गर्मी में? ए, का दीदी, आई गयो? हो, हाँ, आई गए छोटका। का बोले डॉक्टरवा? डॉक्टर बोलेन हमरे अपेंडिक्स बाटे और ऑपरेशन के पैसा करावे के, हमें पैसा कुछ व्यवस्था कर दे तू। काउ बताई दीदी, हमरे एक जने बाटेन, उनकर काम धंधा कुल बंद होइ गए बाटे, हमरे भाई बाप इतना परेशान बाटेन, पैसा का इतना बा। करी, अब हमरो लगे ना आवे, 30,000 बोले हैं डॉक्टर। अच्छा, ई बतावा, पैसो तो ना दे पावत हो, मान लो सेवा वेवा कई देबू हमार? का दीदी, अब इतनी गई गुजरी बाटी, सेवा तहर न करबे? चलो ठीक बाटे, त चलत हई केहू से फोन कई के कहब पैसा भी दे। दीदी, अगर हमरे पास रहा होत ना, तो ओका झटाक से दे होत, लेकिन हमरे पास इतना मजबूरी बा ना, का बताई। चला रच के हमें संभार दू, उहे बहुत होइ जाए, जान ला, पैसो मिल जाए त जल्दी ही कराई लेबे। हाँ। माई आहिन पैसा मांगे, मीठ मीठ बोल के पैसा मांगत बाटिन। बतावा, देवरान बाटी तेकर का मतलब बाटी, आई पैसा मांगे ही हमसे? 6-7 साल वहीं बझाए रही, देवरान हो, देवरान बाटू, का भा पैसा दे दू आई हैं? का बताई भगवान, ऑपरेशन करावे के बा, ओकर कतौ पैसा के जुगाड़ होई ना पावत बा। ओके दे रहे, वो सरवा ना दे चाहत बाटे, कैसे का करी भगवान? कहो। का हो? छोटके से त कहे पैसा बिदा नहीं आए दिएस, कहत बाटे दीदी नाई बनाई दे दे, तो ना काम धंधा नाई चलत बाटे। हाँ, छोटकी डायरेक्ट ही नहीं काट दे है। डायरेक्ट ही ना, नहीं आस कहे पैसवा ही ना दीदी, कहाँ से देई? का करे, मुसीबत में केहू साथ ना देत बाटे। अच्छा, हाला फोनवा तई अपने भैया के लगाओ तो, तई देखा पैसा वैसा कुछ जुगाड़ कर देते हैं तो तोहार ऑपरेशन कराई कैसो जल्दी से। होए तो भैया हमार देबई करही मान ला। हाँ, हाँ, देखा कहा। घंटी तो जाता। हेलो। हाँ भैया। का रे झमेला? भैया, हमार हालत बहुत खराब बाटे है और हमें पैसा अच्छा, रख, रख, हालत का और खराब बा, काम धंधा जिन करा, करा और का हालत ठीक आई जाए। भैया। नींद लाग बताऊं, सवेरे सवेरे फोन कर देती। सुना, तोहार जीजा बैठे हैं ना भाई, कहीं इनकर घरे वाले ऐसे कहत। हाँ, बोल, अच्छा, बोल, का कहा? कहा था, हमरे भैया पेटवा में अपेंडिक्स रहा, वही ऑपरेशन करावे के रहा, हमें पैसा चाहत रहे 30,000 रुपये। लोन ले ना। अरे भैया, इतना जल्दी कहाँ लोन मिले वाला बाटे? पास कराए ले, अपेंडिक्स में इतना जल्दी मरबी ना। माई कहाँ बाटे भैया? का करबी माई के? हमके माई से रच के बताई देइत। अरे तो माई के हमही लेनी देनी करी, हम कुल हलतिये ना जानत हई। तोहार बियाह कैसे कैसे करे हई, हमार जियरा जानत बा। बियाह कइ दे, बस उतने में शुक्र मनावा। अब लेनी देनी बंद, अब उहे विदाई सिदाई हम खाली कइ सकित है। चलो ठीक भैया, तब नाई बाटे। अरे रख फोन भैया, ना बाटे, ना बाटे, कही दे कहीं ना बाटे, रख। चलो ठीक भैया। का है? का? तोर भैया पैसा दे कहन ना? का कहन भैया, अपन परेशानी सुनावे लागन। कौन परेशानी? अब ना हो, कहत हन बहुत परेशान बाटी बिट्टी, कहाँ से देई? अब केकरे लगे जाई, कैसे कही, तोहार ऑपरेशन कैसे होए राम? बताई? का भा बड़कू, का भा दीदी, पैसवा के जुगाड़वा नाई भा का? नाही, सबसे कहिनावत है, केहू दे बिना तैयार ही नाहीं होत बाटे। ई का आई गई बाटे हो, एक तो हम वैसे परेशान बाटी, ऊपर से और परेशानी लेके हमका सुनावे आई हन, मुँह अरे त का इतना जरजरात हो, सुन ले तू का कहत है। जान हमें ले आए होई त बतावा, हम कुछ सोची समझी, कितना चाहत पैसवा। हट के चली जाओ कलूटे, ऐसे एक तो हमारा वैसे पेट के पीड़ा ना बर्दाश्त होता है। बतावा कितना चाहे? 30,000 रुपये लागे जानू। 30,000? हाँ। अच्छा है, ये लाकिट हमार माई देहे रही, 45,000 के बनवाए बाटे, अगर बेचबा उचबा तो 30,000 जरूर मिल जाए। दे छोटकी दे, कैसे तही सुनत है, अब का बताई कैसे एकर ऑपरेशन कराए। बाढ़ के गहना गंठी आई बाटे, जियत रही है, करिए है फिर दर रही है, अगर मर जाए तो कैसे दर रही जा, जा तू। छोटकी ते संतोष कर जानी, एनहन दर, हाँ, दे दे, दे दे। चला, ये ले चलते बेच बाच कैसो बेच कर ऑपरेशन कराए। पैसे वैसे होए कभो बनवाए दिहे, ना होए कौनो बात ना। ठीक, ठीक, चला। पलवार रही है तो बड़ा गहना आए हमरे। का करी है, को बतिया इतना ना सोच। ए छोटकी, इहाँ आओ। आए, कहीं कुछ अशुभ ना होइ जाए। नहीं आवा। कहा था तो आवत है, लेकिन हमरे डर लागत। अब कहा तो छोटकी सटक गए। चुप रहता तू तो और। चुप रहता है। लम्बे बैठे। नहीं छोटका आवा। अरे छुआ जिन, छुआ जिन तो। नहीं, ऐसे जिन बोला, हमार इतना बड़ा काम किया हुआ, आज हमें दुखे केउ ना साथ दिए, छोटका तू ही ना हमार साथ दियो। जिन रोवा, रोवा जिन रानी, हम का रोवा तो करिए का बरे मनई से। भगवान से रो, तुझे कल्याण करता है। जिन रोवा, एकदम चुप हो गया। हमार भाई हमें छोड़ दियस, बतावा, हमार साथ ना दियस, जेके हमसे घरे में हम मानत रहे, वो हमार साथ ना दियस। तोहका हम बहुत गलत समझत रहे, लेकिन तू ही ना हमार साथ दू है, जान ले, इस समय बहुत हम परेशान बाटी है, ई परेशानी में हमें साथ दू। अच्छा, रोवा जिन, रोवा जिन, तोहर नटई फाट जाए, आँख उड़ जाए, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन बड़कऊ दीदी, रोवा जिन बहिनी, हम घर एक सदस्य है, परिवार में साथ देब का, जब पड़ोसी के दे, दुश्मन एक साथ देबै। छोटका, हम तोहे बहुत गलत समझत रहे, बहुत तोहका हम कलूटी कहे, बहुत तोहे हम कौनो बात ना, कहू है त अपने कहू, दूसरे के ना। हमें माफ कइ दू, हम बहुत, बहुत ऐसन कुछ ना है, दूसरे के ना कहू, कहू है त अपने कहू, करिए रहत कहू, एमे हमरे लाग ना भी सब बात हम ना मलाल करत है। तू ठिकाई जा, बस ये चाहत है, भगवान से मनावत है दिन रात, हमार जेठान रानी ठिकाई जाए, हमार दीदी ठिकाई जाए, बस। चलो, हमें कुछ नहीं। चलो ठीक बा छोटका, तब चलत हई डॉक्टरी। अम्मा बाटी ना जानते झट हुआ। जा, फट ऑपरेशन करवाई के चला, आवा। चला, तोहरा ऑपरेशन कराई। बड़कू जा, तनिको लगे लगे रहा। ठीक हो, ठीक है, हमने देखा ताको। चला। सुई उई हर हर न लगाई। नाही, नाही। अंदर है, बड़ा गड़बड़ होत है। चला जना, कैसो तोहार ऑपरेशन भा, तोहार जीव बचा जानू, हम बहुत सोच में पड़ा रहे। और का करी? हरदम करिए करिए के बेचारे के डांटत रहू है, तोहार आज साथ देहेस जानू। साथ बहुत ठीक बाटू? हाँ, हाँ, ठीक है, लिया जा। बाटी ठीक है। ले जाते ही है। हाँ, हाँ, लिया जा, आराम से सुतावा बेचारे के। पेटवा जिन छुआ हमार बहुत सॉरी, सॉरी। पिरात। आराम से चला। आराम से चलत है। बैठे तो, बैठे। आराम से। अरे माई हो। दीदी। का? ला चाय बिस्कुट। कहे दीदी, कल उठे माई किसे ना आई गई। दा तो, जाती डस्टबिन में फेंक के आए, तो कभी दूसर बने के लिए आवत है। जाए दे छोटका। जाए दे, बेचारी इतना सेवा। ज्यादा अगर मोह लागत होई ना, कई दम ऐसे हट के चली जाए, नहीं तार सेवा कराई। अच्छा, ठीक है बहिनी, हम ना सेवा करब, तोहनी के देखभाल करब। हम सोचत हई तोहरे दुनू जने में गुट-पुट ना होए, जैसे मिल मिला के रहो वैसे रहो, हम बाहर बाहर रहब। ए बहिनी, इनकर थोबड़ा देखे हमरे ना एकदम खिसियाई लागत है। हमार तबीयत खराब बा, दुनू जने हमसे बोलवावा जिन, जवन होई सके करब। तोरे ज्यादा ही मोह लागत बाटे आज। अरे माई हो, जा लइके आवा छोटका। बैठे लेके आवत बाटे। उनसे कुछ कहे के ना बाटे, हम करबै तहार। ठीक बाटे। अरे माई हो, का भगवान हमें इतना बड़ा दुख दइ दिया भाई। ए कलूटा माई छोड़ के ना, इहा एकदम कलूटा बनाई ने, तीन बार रगड़े तब छूटत ना बाटे। तनी एक बार और ट्राई करे। अब थोड़ा सा फान बाटे, जाए फटाफट दीदी के चाय नाश्ता दे देई। आह, आह, दीदी हो, मम्मी, आह, ई का हो गया? आह, लागत गोड़वा मार टूट गया का? दीदी, ए भैया, कहाँ बाटा? इनहू से पता न कहाँ गए। भैया, दीदी, ए भगवान, इतना मार पिरात बाटे, लागत हमार गोड़वा टूट गया बाटे, हम कैसे डोलब बोलब? अरे, का बा छोटकी? भैया, हम गिर गए, हमार गोड़ टूट गया लागत है। कैसे गिर पड़ी, बस गिर गई क्या? हाँ। अरे, दीदी, बुलाइबे। अच्छा, हम तो जेठऊ थे, उठाउन पाइब, कैसे का करी? दीदी, बुलाओ जल्दी। अरे, ओकर तो ऑपरेशन कराए बा, ऑपरेशन में टकवा टूट गया, कैसे उठाए पाए तोहे? हाँ, तो का हम ई मर जाई? रुका, अच्छा, रुका, हम जाते, केहू के बुलाए के लेके आवत है, जानो। ए भगवान, भैया के बाटन गाँव में लागत बाटे, हम निपुरिन जाबे, मारे हाथ गोड़ ऐसे टूट जाए। पता नहीं भैया कब गाँव से लौटी, तब तक हम निपुरिन जाब, मारे इतना पीरा होत बाटे। लागत जैसी नफरत करत रहे, ओके बुलावे के पड़बे करे। ए दीदी, मझिलका दीदी, मझिलका दीदी, कहाँ मर गई ना? का छोटका रे, हम तो करिए है। का भा? का दीदी, ऐसे बोल तो मार गोड़ टूट गया लागत, गिर गए हम। उठावा। खड़ी हो, नाचा, सही हो जाए। फालतू बकवास मत करा, उठावा। अरे कैसे छुई तो आई, करिए हो जाबू। नहीं रानी मोरे। अरे के ना लागबू। अब हम ई मरद बाटी। कौनो दोस्त ने मनबू? नहीं, उठावा। जान तोहरे के टूट जाए, का टूटे हम दोनों के कई। एक का टूटे बका चाह तो दोनों टूट जाए। नहीं, हम डेरात है कहीं हमरे छुए से कुछ हो ही न जाए। इतना पिरात दीदी, माफ कर दे, उठावा जल्दी, हम मर जाब। अरे हम का माफ करब, हम तो खुदे करिए कब पर है, चला। उठावा। उठत ना। तनी हिम्मत करा, कुकरी नहीं घर रही क्या? उठा, उठा। अच्छा, रुका, रुका, ले चल भाई। उठा, उठा। तनिके कहाँ से बर्दाश्त करा। तनिके हिम्मत कई चला। हिम्मत ये ना बाटे। बहनी के हाँ, मैं छुए नहीं आ देता, तो हमार करिया सूंघत हौ। एहरे मुँह का एक सोवा दुलहिन। अरे रति, हिम्मत कर तू रानी। अबहीं ना घिन्नो लागत है, और सरकार तो कहीं घिन्ना लागत होए, डेरात होई। का हो छोटका तो हैं? अरे गोड़वा जी उठाओ, नसिया टेढ़ हो जाए। अरे सोझे सो तू दुलहिन, आराम से सोवा, दर्दिया कुछ कम होई का? नहीं। का हो छोटका, तोहई कौन विपद घेर ली है? दीदी गिर गए, गोड़वा लागत टूट गया। तनिके गोड़वा चिटिक गवा, जाई हम अच्छा चिटिका ना बाटे रानी। जाई पानी लेके आई, अम्मा के लगे रही फोन लगाई, फोन लेके आई ते। मामा के नंबर अब हम लिखे का रही, याद ही नहीं आवत। अच्छा, ये मामा लिखे है। हेलो, अरे हमरे अम्मा से बात कराई, हम खरकत्तीपुर से बोलत हई। हाँ, कौन? अरे हम खरपत्तीपुर से बोलत हई, हमरे अम्मा से बात कराई, जौन गई है सौरिये समार आए। अच्छा, चलो, हेलो। बिलौती। हाँ, ठीक, ठीक, समझ गया। हाँ रे करेठी। अम्मा। का भा, का बताई फोन के आई? अरे अम्मा, तोरे जाते ने अनहोनी होई गया, जल्दी आवा। अरे कवन अनहोनी होई गया? अरे माई, तोरे बड़की पतोहिया गोड़वा चिटिक से टूट गया। अरे मोरे बप्पा रे। छोटकी, छोटकी गोड़वा टूट गया। कैसे रे, कैसे, का भा? अच्छा रो जिन, रो जिन, तई काहे परेशान हई? नाचत कूदत रहेंगे, बहुत गोड़वा टूट गया। चुप रहो, चुप रहो, हम तुरंत आइ पहुँचे। अब बड़का ना, बड़का पेटवा चिराई है। अरे काहे रे? अरे उनके का जानी के और रोग बड़ा ज्यादा तेल मसाला मस्कत रहे। अरे बाप रे बाप, हमरे अउते भरे में इतना। जल्दी आवा हे अम्मा, अम्मा। फोन रख, तुरंत हम आवत हई, रख फोन। हमरे फोन कटता ही अम्मा आओ ना, बड़ी दिक्कत होइ जाए। कहत हई फोनवा रख दे, हम आवत हई। हाँ ठीक अम्मा। कहत हई ना आवे कि अब चली आई, कुछ हमें आराम मिले। रिश्तेदारी हमें करे ठीक है आदि। ए छोटका दुलहिन, गोड़ पिरियात, नींद लाग बा, ला चाय पिए। बंद दर्दिया का दवाई ये काम कर दे? नहीं। कहरत, कहरत ना आए हो, हमका सोची आराम होइए। ए बड़का, ए बड़का, ला चाय पिए। तनी हिम्मत के कुछ आराम से, आराम से। अरे, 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 हे देखा, करे करिया कैसन में ते पतोहियन छुअत है रे? जान तो ना, ये बताए तब एक दाई फोन करके, इनकर गाड़ गोड़ टूट गया, इनकर पेट चिराई गया। हम आए है, हम उन्हन के सेवा करब, तै जिन छू छेद, चल हट, चल भाग। कैसे का बोलत हऊ? जाए दे अम्मा। तै उन्हन के लेके मारत है ना, जो उही के लेके मार। अच्छा चुप रह जा बहनी, चुप रह जा। ए अम्मा, जैसे पहले तीनों जनी एक रहा, वैसे तीनों जनी एक होई रहा। हम जमाना दूर ही रहा अम्मा, तो सब तकलीफ न पड़े। हाँ जा भाग जा। आवत हैं छुए छिड़के, मेरे पतोहिन मरही करिया कई धई देही, छुई छिड़क के। हमरे पतोहिन के, अब भाई बोली माई की न्याय, हम दूसरे के पतोही है, ई करिया ही देखा छुए आवत है। सही है। कहाँ गई? अपन माँ तो है ना माना, सही। तोहन दुनू मिले सोवा, हमें दे, ओकर छुआ चाय जिन पिया, हम ले जाते हैं किचन में गिराए, तोहन दूसर चाय बनाए के तब ले खमावत है, मैं दे। ए अम्मा, बात परिवार वही के बेचारी हुआ। चाय तो होई गई, छान ले, ले जाई, उन्हन के दे दे। अरे मोरी माई रे बाई, ई तो हथवा के ना आइल है, अब का करी? पूरा चाहिए हथवा गिर गए रे माई रे माई, अब का करी रे? छानू ना पाए, बाप रे बाप। अरे बप्पा रे बप्पा, चाय छानत रहे, हाथ जर गया। तो वही सबके कहे जाई, चलिए, चाहिए बनाई, तोहन के दे दे रे। करे तोने कुछ करबू न रे हथवा में। का अम्मा, हमार खुदे गोड़ टूटा बाटे, हम ढोल बहुते नहीं बाटे। हाँ। का? अरे करेठी, करेठी में झिलकी यहाँ आवे रे। अरे माई, अब का का करी अम्मा, बर्दाश्त नाहीं कुछ नाहीं कह सकित। हमार टाँका ही टूट जाए, का करी भगवान, का विपत पाले हया। अम्मा, का कुछ देत हऊ का? अरे मंझिलकी। अम्मा, जर गया का? अरे बहनी, जर गए, जल्दी लिया, कुछ लगाओ रे। हम तो कहे तब तो अपने मुँह धइलू देना चाहिए जरिए। हाय, अरे राम, चाय बहुत भारी पड़ गया है। आय। अरे अम्मा, अम्मा, हथवा कर। हाँ, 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 हाँ। अरे अम्मा, हम तो करिया है, कैसे लगाई अम्मा? अरे करिया गोर के परहेज बजन कर रे, जान जाए चाहत, लगाओ पहले जल्दी से। अरे अम्मा, तीनों जनी ये खाओ, कौनो गड़बड़ी हो जाए। दुखे में करिया गोर ले खड़ी हैं, अपने करिया गोर अपने ऐसी तैसी में जाए, लगाओ जल्दी। सफेद बा, करिया हो जाए। अरे मोरे बप्पा, लगाओ। हम बहुत बड़ी गलती किया जो तोके करिया कही थे। लगाओ, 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 लगाओ। अरे, छुआ जी, तू करिया हो जा, हमको करंट मार दे। अरे माई री, बहुत बड़ी गलती की है दुल्हन, हाथ जोड़त हई। अरे अम्मा, हमें नरके में ना बताओ का तुम्हारे। हाथ जोड़त हई। नहीं अम्मा, ये सब बात हे भगवान, बहुत बड़ी गलती तोहरे साथे कहे हई। तू लगावा पहले। अच्छा, हम चुआवत है, तू आवा। नहीं, नहीं, नहीं। हम दूर से चुआवत है। परहेज नाई बे। तो अम्मा कहीं करंट करिया हो चाहे गोर हो, लगाओ अपने हाथ से, लगाओ रे। अरे छुआ जी, लगाओ, अरे अम्मा, करिया हो जाए तो ना। अरे लगाओ रे, लगाओ, लगाओ। अच्छा, कहा था लगाए। हाँ, लगाओ, लगाओ। कतौ दतवन करिया हो जाए। नहीं, कुछ न होए। अरे राम, हमार सबके खी भरम रही, तोके करिया कहत रहे। बप्पा रे बप्पा। अम्मा, देखो ना, ना छुआ, मार के जान ना करिया हो जाए। अरे बाप रे। तनिके तेजी से फूको, नहीं तो फूक दे। चाट लो। अरे फूक दे, फूक, फूक। करिया गोर मनई सब एक है। फूके ना सिखाए, कहाँ चाट ले। चल, चल, अच्छा, चल। चल, तनकी आलू पीस के धर, तनकी जुड़ाई जाए, जल्दी के। अरे अम्मा, जल्दी लेके आओ। अब करिए मनई कुछ जिन कहा।